अरे कहो बच्ची, बड़ा आम फरा बाटे चटकीलवा करे मुँह, देखत बाटे कैसे लदोबद्द फरा है। दुसरिया घूमे घरे आवत ही, लेकिन भौजी यहो नाहीं सोची एको चक्कर कि हाँ लाओ अचार अचार साझे कहिया आमो दे दिया जाए। इतना कुल्ले फरा बा, पता नाहीं काने का करिहैं। अरे भागो भला भाभी, तुहू जवन बात करत बाटू। अरे वो अमवा पतिया न दिए, तू अमवा देख बात करते हो, जवन चीज कहती हो तुहू भला भाई। तो एक काम करा जा ना बच्ची, चटकीला बगियो है ही नहीं, और निचवे निचवा अमवा लटका बाटे, लाओ फटाफट तोड़ लिया जाओ, लेके चला जाए घरे, दे दे बूढ़ा कहिया दिहैं साझ अचरवा। जानी बाटा, नहीं तो नात बात घरे है ना, तो अचार कल्ली नहीं रख मिली, एक ठो थरिया महिया, समझियो, कल्ली नहीं रख मिली। तो वही लागे ताकि मुँह सबके यार वार, कहूँ उनके घर से जाओ अचार मांग के लेके आए, कहूँ उनके घर से जाए अचार मांग के लेके आए। हम तो कहत रहन बाई नहीं, लाओ तूर लिया जाए। के भाभी, एक बतिया तोहरे याद नहीं बाटे, पिछले सलिया ऐसे तूरे आवा गए रहा, अमवा पकड़ी गवा गए रहा, जौन मेर बेइज्जत कीस रहा चटकीलवा, जौन मेर बेइज्जत कीस रहा कि 6 महीना गाँव में मुँह दिखावे लायक नहीं रही गवा गए रहा। और कहूँ अगर जब की पकड़ लीस ना, तो समझ लो सीधे जेलिए में जाए फ्री आम चोरावे चक्कर में हियाँ। अरे भागो बच्ची, तुहू पता नाहीं कानी का डरात बाटिउ। कहाँ चटकीलवा बाटी बगियो में जो नाहीं कहीं देख लियो, तुरंत में पकड़ लियो अपने सबका। अरे रहत तब ना, जब हइये नाहीं बाटी तो कहाँ से ना आई उ? अब्बे अगर जो कहूँ से आई जाई तो काव कहबू, कवन जवाब देबू ओका कि हाँ काहे कहीं आमवा तोड़त रहना? या चक्कर ओसे मांग लिया जा, हो सके दई दिए, ओकर करेजा इतना बड़ा, इतना छोट, इतना लंबा चौड़ा नाहीं है। अबहीं अपने कहियो बाटे कि हुआ आमवा तो छोड़ो पतिया ना दिए, अब कहत बाटी कि चलो मांग लिया जा, दई दिए। हमार कहा माना तो नीचे में नीचे लटका बाटा, जितना देर में बतुआवा जाता है ना, इतना देर में अमरीक सिकौली भर आम तूर के लेके चला जावे घरे, लेकिन तो तोहरे चक्कर में खाली खाली यही में पकड़ जावा जाता है। अरे भाभी, काव कही, तोहरे जिद के आगे ना हमेशा हम हारिन जाइत बाटन। एक काम करो, अच्छा करो, कौनो लगा फोन वोन कहीं सिकौली लेके चला जावे। अलावा फटाफट में से तूरे रहा जाए, भर के लेके भर्रा चल दिया जाई। हेलो, कलुआ, कहाँ बाटे? तनी सा यही चटकीलवा के बगियो में है ना, चुप्पे में लइके एक ठो सिकौली चला आओ तो, और चाहे एक ठो छोट के बोरा, जौन तोरे देखाए तौन लइके भर्रा लइके चला आओ। केहू के बताए ना, चुप्पे में तो आए लइके। अरे अम्मा, बस आई गए तुरंते लइके हम, और केहू कानो कान खबर नहीं हुई, तू परेशान ना हो। अगर जो हमार परछैया जान के हम लइके चल देवा सिकौली, तो कल्लू हमार नाव बदल दिहू तू। अरे हाँ, हाँ, चलो ठीक बा, ढेर भौकाल ना मारो, अब बकौती ना छाटो, चुप्पे मार लइके भर्रा आओ। तो एक काम करो भाभी, अब भर्रा तूरो, आम खाली खाल भर्रा तूरो, और रखा दे गोलिया वाले किनारे, अब्बे आवत है कलुआ, भर के लइके भर्रा निकल दियो। तूर, तूर, तूर बच्ची, हाली हाल तूर, फटाफट तूर, नाई कहूँ आई के चटकीलवा अब्बे ना, तो जान जे अब्बे इज्जतिया बिगाड़ जाई, तूर भर्रा तूर। अरे भाभी, तुमसे फास हम तूरित बाटेन, अमवा आवत भरे माथा में है ना, नीचे में गिरत हमवा, जानियो? अरे भौजी नहीं कहे, अमवा कस के ना फेंकी नीचवा, नाई चोट लाग जाई ना, तो आगे अचरवा खराब हो जाई, ना घर के रहबू, ना घाट के रहबू, जानियो है? ए भाभी, बतिया मानो हमार, काम भरे कमवा होई के बाटे। अरे दो तीन डब्बा अचार इतने महिया होई जी, रहे दियो अब। अब ना तूरो, नहीं तो चलो निकल चला जाए। देख ली कहूँ ना, तो एका जान लियो, जीना हराम कइ दी जीना। अरे बच्ची, दो चार तो 10 आम और तूर लेते तनी सा, और थोड़े कहिया हो जाते कोनो बगत रही। अरे ए अम्मा, ज्यादा नौटंकी ना करो, इतना अमवा ठीक बा, नहीं अब्बे कौनी ओर से आई गा चटकीलवा ना, तो इतना चटकाई, इतना चटकाई कि गाँव में चटकवाई करा जाई हमेशा, हमेशा। अच्छा तो ऐसन बात बाटे, कलुआ, उठाओ, उठाओ मुड़वा पहिया अमवा और चल भर्रा भाग घरा कोरियन खाली खाल। अब लियो भंडा धार, बाप रे बाप, राम रे राम। अब का होई दादा, समनवा से हमरे तो जौन मेर चटकेवा आवत बाटी, जान पड़े कितना भूत ओकरे ऊपर सवार है, और जौन मेर एकदम से आवत बा कि देख के हमरे डर लागत बाटे, कहूँ सुस्सू निकल ना जाए पैंटवा में से हमरे। का बात करत बाटे? सही भैया आइगा बाटी चटकीलवा, बाप रे बाप, अब भवा गा बेइज्जत। नहीं, नहीं, तूर लियो, तूर लियो, तोहरा ही खाती, तोहरा ही नाते खाली खाली हमेशा हम बाजित बाटे। तब हमेशा कहीं बटा रहा, जो होई गो बाटे, होई गो बाटे। लेकिन तो ना, तुम माने वाली ना हुओ, तोहरे चलते आज खाली खाल हम बेइज्जत होबे। ए भाभी, हम यह कहत रहन ना, अगर जो आज चटकीला ढेर कुछ बोली, तो दोनों जने मिलकर अब मार लिया जाए। और धमकिया उमकिया दे जाई कि गाँव में बतइहैं, तो फिर वही लगे जान जाओ, न वह रही, न हमरे रहा जाई। पहले लगा तो आवे दे, पहुँचे तो दे, अगर जो उल्टा सीधा ढेर बोली ना, तो खड़े उतान लात मारब भर्रा उन्हें हम। अरे मोरी बाप रे बाप, राम रे राम, तनिका भर घरा खाना खाए न जाओ और लागत बाटे बगिया महिया लूट पड़ जात बा एकदम से। देखत बाटे दिन दिहाड़े एकदम से चोर उधरान बाटे। अरे ए काकी, तोहरे बगिया में हमरे सब आम चोरावे नाहीं आ रहन। अरे आवा के देखा के तनिका सा गिरा रहा तो हम कहन लाओ बीन उन ले जा, खटाई उटाई डारे खत्ती। और झूठे ना इल्जाम लगाओ ना ऊपर हमरे लोग के कि चोरी करा गया है। अरे उ तो दिखाते बाटे कि तोहरन कितना बड़ा चोर हो, गाँव का सन्नाम हो, जान पाए हो? जेकरे देखो तेकरे खेते में चल देबो चोरी करे, जहाँ देखो तहाँ तेकरे बगिया में चल देबो चोरी करे। आज हमका जो घरे खाना खाए ना गए होइत ना, तोहरे लोग का मजाल ना होत बगिया हमरे हले कहिया, समझो? अरे चोरिया करे से पहले चक्कर हमसे मांग लिए होती, अगर चटकीला ना देती तो बोला के चटकीला गलती रहा, लेकिन तोरे से मांगे नहीं, तुरंते हमरे बगिया में कूद पड़े चोरी करे खत्ती। अरे चोराए का मिल गए तोहरन लोग कहिया, आज पकड़ी गई बाटे ना। ए भाभी, रहाई दे तनी सा, ना जादे फेंको तो ठीक है। हियाँ आम कुसलिया दिए के राजी नाहीं होत हियो, और चली बाटी तू आम दिए हमरे सब मांगे, चला आवा जात तो। रुका, हम बलाई दे पुलिस, हमरे बगिया में चोरी भय बाटे आमे कहिया, जवन होई तवन देखा जाई अब। साफे मतलब बा, बलाई दे हम पुलिस। अरे चटकीला, तनी तू यस ना माने वाली हो, रुको, रुको, तहार हुरमतिया बिगाड़ दिया जात बा हमरे सब है, और केहू से अगर जो कहे गयू ना, तो फिर एका जान ले तू रहबू या हमरे रहा जाई। हे देखा जन्ने, चोरी ऊपर से सीना जोरी, आओ अब पकड़ झटवा उखाड़ पटक दे बबे, लगे छितराई जाबू कोड़ा यार, समझू बाटे, आए बाटी हमरे बगिया में चोरी करे, ऊपर से ना हमसे जबान लड़ावत ही, चुप्पे चाप मार बैठी रहो, नहीं खड़े उतान लात मारब ना, जाके पेड़वा पर बू तू। ए भाभी, सिखाई दो तनी सन सबक तो, सिखाई दो, बहुत ज्यादा हम उड़त बाटी है, आई तो हम हूँ। अब बताओ, अब बताओ, तोहरे बहुत ज्यादा नबिसी आवत बाटे। चुप्पे चाप मार के यहाँ निकल जाओ घर की ओर, हमरो सबका जाए दो घर की ओर, नहीं तो बस 2 मिनट में हुरमतिया ना बिगाड़ी हम ताजुब का बात है। ये देखो, ये देखो दादागिरी, हमरे बगिया में चोरी हो की, ओकरे बाद हम्मे ऊपर से मरबो करत ही। रुको, आज तोहरे लोग कहिया हम ना, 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 का बतावे। तो भैया, बाबू, बहिनी, अगर जो ये वीडियो आप लोग का अच्छा लगा हुआ है, तो कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में जो बेल आइकन घंटी हुई, वो प्रेस कर दी जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।